उठबू कि सौते उते रहबू? का बाटे, जब देखा तब आँख सुन के तोरे मारे तही कूलर न पाई। का बाटे? 7 बज गया है, खाना पीना मिले कि ना, हमको खेते भेज देबू? अपने ही रोड सोवत है, हाँ? खाना पीना जा अपन लेके खाई ले, ठीक है? हम ना लेके खाब। बनौबो करी, बनाए के तो रखबो करी, तनका चली देबो करी परसी के। हमका चला जाए, समझू कि नहीं, जाए एक लोटा पानी लेके आओ, खाना लेके आवा। जब नहाई गए रहू तब एक लोटा पानी लेके नहीं आ पाऊ। दे दे, थोड़ा देर मग्गा कहू, जब मग्गा से पानी लेके कहीं के आवा। कहत कि नहा जाए तो एक लोटा पानी वैसे ले आई वहीं से खाए बरे। ना लेके आओ, जा पर जा, हमको खाना लेके आवा। हम ना देब, खा चाहे जा मर जा, हम ना देब, हम खाए ना तो कैसे बोलती है? ठीक है, खाए को खा, नहीं जी खा। ई ना सोची कि इकलौती है, हमरे मुड़े पे चढ़ के नचबू, ठीक है? ए, बताओ, मनई कहत है कि इनके एक ठी पतोह है, ओका खूब अच्छा प्यार से रखी, तो हाँ, जौनी से एक पतोह अगर मुड़े चढ़ के नचाई। हाँ, मुड़े चढ़ के नचाई। तू फरा ज्यादा बोलबू, ज्यादा बोलबू, चला लेके हमको खाना दिया। तू ज्यादा बोलती है का? भाई, चली जा। है, चला, हम ना जानती, हमको चला खाना दे बस, हम ना जानती। ठीक है, हम ना दे, हम जाते अपने, अब बतावा। हाँ, जा बता, तू जा, देखी क्या कर लेते हैं, जा। जाते अपने घरे, अब हम ना बना खियाबू, अब तो का रहा है। जा। बढ़िया है, एक जनी यहाँ है, एक जनी यहाँ बस खाए खाए के इन्हें बैठी रही है। हमको बताओ, 7 बजे खेते भेज दिए, घास कोयर करे चली जाई, तो गाय गोई के देखी थी, ये सारा दिन खाए खाए भैंसे से मोटा चली जाती हैं। हमेशा चौबीसों अपना दू दू बार खा लीन। अब हम बताओ, बूढ़ी के एको बार ना पूछी, इतनी एनिया है। एक ही बेटवा है, उहो कौनो काम का ना है, उहो यही बात मानत है। अपनो है, अपने आदमियों को अपने बस में करे है। का करबे करी, हमको बूढ़े के तो पुछवइये नहीं बाटे। ये ऐसन हइये है, सब करबे करत है ये। जान दे यार, खूब पढ़ाए वढ़ाए, जा जितना पढ़ाए को पढ़ाए ले, का करी हम कुछ ना करब, जा। तो गोरत गोरत थक जात है। का भरे, काहे रोवत है? अरे बतौबू का हुआ? तो माई मर गई का? तोरे माई मर जाए। तो काहे रोवत है बतौबू? चुप हो जा, काहे रोवत है बताओ? तोरे माई बहुत मारे हैं। काहे मारी नी? कहीं खाना दे दे हमके, हम ना देब, हमको बहुत मारे हैं। अरे चुप रहा जाएगी। अरे चुप रह, चल माई से पूछे चलता ही काहे मारिन तोका। इतना मारे हैं, करेजा रे सब पिरात बाटे। कतस मारे से? ऐसे देख ढकेल दिन खटिए पर से। चला जल्दी माई से पूछे चला। चला देखी काहे मारी। पूछे दे जा, हमको का कहते हैं, अलगे कही जा, हमरे नैयरे लिया के चला हमका। नैहरे जाबे? हाँ, चला नैहरे, हमारे घर ना जाब, तू चला हमारे साथे। चला ठीक है, चल। हम तोका छोड़ के थोड़ी जाबे। चला ठीक है। हाँ, चला। तोहरे बोले के सहूर ना है अपने माई से, हम चला बोल देबे, या तो तेज से गोरा का, काहे ओका मारू हूँ। चला बस, सामानो पैक करा, चला माई बोलावत ही। यही से बोला के कही दे, माई काहे मारे हो का? माई रे, माई, सुनती नहीं है माई। हाँ, चला हम सामान पैक करते ही आवा। चलत ही बैग वैग पैक कइ लिहे ही, अब जात ही। अब ठीक है, जौन बूढ़ा खूब खाए खाए मोटान रही ना। का कह दिया? का कहत ही? कहत ही चला तुहू, और का कहत ही? पैंट वैंट देबू कि ऐसने चली धोतिये में? उहे डारा है, उहे डरब टांगा है, ले ना पाया है। तो कहाँ दुहो हो? जब ले ना पाया है अपने नैहरे जाए खाती। हाँ, जब ले ना पाया, चला ऐसे लुंगिए में चला, चला, ठीक है? कौनो हाँ, चलू, वहाँ ससुराल में बेइज्जती करवाई। हाँ, बेइज्जती करवाई हुआ। जब लेहा ना है तो हम का करी? माई से बताई कि नहीं? हम नहीं बताए, हम का, अब जा बताई क्या बा, नहीं तो न बता पा, तो हम ही जाई बताए आई। तो फिर हम सामान लेके चलते ही तो बताई क्या? हाँ, ले सामान लेके चला हम। अब बताई कि आऊ, ठीक है? और हम माई से पूछे चिल्लाए ना। जा हम पूछ लेब का चिल्लाइए, जब बोली नहीं मानी नहीं तब ना चिल्लाने नहीं। तो अगर तोहरे जाए के मन हो तो ज्यादा जिन बोले, ठीक है, हमरे साथे चुपचाप चला। नहीं चलब ससुराल, तो सेवा पानी करवा ली। चला ससुराल में देखा कितना सेवा होत, रसगुल्ले मिले और जाते मन। हाँ, चलिए देख ली ससुराल। हाँ, जा। अब ठीक है, बूढ़ा बहुत खा खा मोटा रही ना, जल्दी से पट से मार दे, तनी के का कहते हैं, बोल दे न दे तो पट से मार दे। वैसे मारे रहे बहुत जोर बुढ़ी बा, लेकिन कुछ कहे ना, हाथ बटोर ले है। अब जात ही अब चली जाए, हम बैग वैग लेके गए, जाए चली जाए। कहाँ जाती है दुल्हनिया? जात ही अपने घरे, और कहाँ जाबे? काहे अपने घरे जाती है? का करी, पट से मार दे तू जब देखा तब। अरे तनिक से मजाकिया में तो मार दीन, तनिक से दुलार के मार दीन तो तू उहाँ बुरा मान गयो। हाँ, बड़ी मजाक में मारू हूँ, इतना बेटौना कहाँ बैग लेके गवा? वो आगे के जाता है, हम जाते ही पीछे पीछे, ओकर कपड़ा भरे या अपन कपड़ा भरे ही। अरे ऐसे झूठ नहीं मारे, जिन जा, हमार कसम का हम तो कभो ना मारब, जिन जा। नाही रहे दे तू, तू अपन बैठी रहा, ठीक है, हम जात ही। अरे तनिक ऐसे दुलार के मारा ऐसे छुई दीन तो तू गुस्साई गयो। हाँ, छुई दू। जब अपन ले ले चपबू ना, सही होई जाबू। जौन तू बना के रखती हो रहे है, हियाँ बैठ के एका लावा, ओका लावा करत रहू ना, सही होई जाबू। हम जिन जा, जिन जा। नाही, हम जात यहीं बैठ के अपन माछी मारा। ठीक है? कहा तही जिन जा ना। नाही, अपन रहा, बैठी रह। जा, एक ही बेटवा पतोह रहन, वो तो हमार मुँह ने वैसे ना, वैसे बोलबे करी थी, जेके बोली सबके गुस्सा आई जात है। अब का होई, अब खाना बनाउब कि खाब कि खेते बारी में कर।